रुक जो, कहा थे गोली मार दे। गोली मार दे, हम लोग कुछ नहीं, भाग चलो। अरे राम, अरे राम, पुलिस भैया, बचाया है, बचाया है, पुलिस भैया। ए, कोनो चोर जाते दिखाई दे ना, काला बैग लेके? काला बैग लेके? हाँ, हाँ। अरे साहेब, अब भाई आप ही दौड़ा रहा का? हाँ, हाँ। चोरवा अरे हाईवे कोरी भाग के गए है। हाईवे कोरी गए है? हाँ, हाँ। काला बैग ले रहा? काला बैग ले रहा। चल, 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 छोड़ दे बेटा। अरे साहब, हम वहाँ ना जाब साहब, हम यहाँ जाते थे शादी में। 35 लाख रुपया लूट के ले गया हमने। हाँ? हाँ। 35 लाख? हाँ, चल भाई, छोड़ देता। साहब, हम जाब ना जाने। हाँ? अरे, अपनी वाल गाड़ी नहीं चला जा, बल्कि। कैसे करिए पोबे? हम थाने पर आके ले लेबे। हाँ, ठीक है ना? हाँ, हाँ, तू ले जा। पकड़, पकड़, तू ले जा, तू ले जा। पकड़। ले जा तू। ले जा तू। थाने ले ले। हाँ, हाँ, तू जा, हम थाने पर संपर्क कर लेबे। ठीक, ठीक। जा तू। अब नहीं, चूतिया बना के भेज दे। ओकरे बाद चलत है, देखत है, ओमन 30-35 लाख रुपया बाटे, वो इतनी बहुत बाइक खरीद लेबे। अब मजा आ जाए, 12 रुपया तेल हो जाए। मुबारक हो, आपकी बाइक चोरी हो गई, धन्यवाद। अब बर्बाद हो गए, कितना मुंह दिखावे लायक ना है। अब शादी में 3.5 लाख के बुलेट ले हैं। सरवा चोर राग रवा में चूतिया बनाए के ले चला गए। चोरा सारे, चोर सारे, कोई सारे चोरा, पुलिस वाला सारे चोरा। हेलो गाइस, नमस्ते। अभी हम लोगों का एक वीडियो चोर और पुलिस का था, जिसमें हमारी 3.5 लाख की बाइक जो है चोरी हो गई। ये देखिए चोर हैं और ये दरोगा साहब हैं। अरे, दरोगा साहब। गजब दरोगा साहब हैं भैया, ऐसा चूतिया बनाए, 3.5 लाख बुलेट हमारे चुराए ले गए भाई, और हम सब चिल्लात है जाना, बियाहे में पाए रहे हैं। हमार सारी वीडियो आप सबके कैसा लगा, आप सब लाइक करिहैं, शेयर करिहैं, कमेंट भी जरूर करिहैं, और नया होइहैं तो फॉलो और सब्सक्राइब करब मत भूलिहैं भैया। और थोड़ा सा हमें सबके ऊपर आशीर्वाद के कृपा बनाए दे, हम सब आपके आशीर्वाद से आगे बढ़ी और ऐसे हम लोग वीडियो बढ़िया से बढ़िया बनाए के आप सबके सामने पेश कर सकी। आप सभी को महाशिवरात्रि पर ढेर सारी शुभकामना और बधाई। धन्यवाद भैया, लाइक करना मत भूलिएगा भैया।